Sir, sir, sir. हाँ, ही रोको, पहुँच गयो घरा, रोको। ए, उतरे दे गड़िया, पैसे उतर दे। कहाँ गड़िया है जौन उतरे दियो, हैं? बैठा चुप्पा ही। ए रानी, आ ले, आ ले, चबिया रखो, ले भौजी, चबिया रखो। कहो, हमें ई बताओ, ई तू गाड़ी से नहीं गयो रहा, गड़िया कहाँ है, आए? का बताई, उ का है ना, पैसा वैसा मिलबे ना किस रहा। पियन दुई बाटल दारू और दुई पेप्सी, और खायन टिकिया समोसा, ओका दुकानिया वाला धोई लिहिस। कहाँ जाई, मूड़ बूड़ बया जाई हम ई मर्दे के चलते मइहाँ। बताओ, ये टिकिया समोसा दारू के चक्कर मइहाँ बुलेटवा धइके चलाए, बुलेटवा, आय, आय। अरे भौजी, तो काहे रिसियाती हो? फिर एक से और गाड़ी आई जाई, इसे करेगी बुर, बुर, बुर। ओहो, तुम्हें भगवान भगवती लेके चली जाए, सूंघ लई जाए, आय। बताओ, ई तो अपने मेहरारू नाई चीन्हत हौ, आय? पी लिया था तनिक भर मूत, तब न मेहरारू नाई चीन्हत हौ, आय? बताओ ई, आय? भौजी, भौजी, का हुआ भौजी, भौजी, आय? हम तोर भौजी होई कि मेहरारू होई? ओ ले, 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 रिसियाई ना, हमार भौजी, चुम्मा दे दे, चुम्मा, मुआ, मुआ, मुआ। ए, हे भौजी, का नाम है, तू हमें ना देखबा भालबो, और का नाम है, तू हमें ना हमार ख्याल रखबो, तो जाना थी ना हमार मेहररुआ कितनी हरामी नी मोटकी भैंसिया। वैसे हमें छुआ हुआ ना करो, हाँ, नाई कहूँ से हमार मेहररुआ देख ली, त का नाम है, लड़ाई झगड़ा करे लागी मोटकी, गटई पहिया लात धई दी, तब चेंचा घातन च्या होई जाबे। हाँ, यही से नहीं कही तो चलो अंदर चला जाए, चलो, आड़े अंते छुआ करो, ऐसे ना छुआ करो। हाँ, तुहे आड़े अंते हमहू चाहित है छुए कहिया। आड़े अंते छुअब तो ही शराबी कबाबी के चक्कर में तुहे यस लत्तन मुक्का, लत्तन मुक्का देबे कि यादव ना रही सबेरे कि भौजी मारी ना कि मेहरारू मारी ना। और नदी गड़ऊ नहीं का, का करी, घर में चली, घर में चली का करे? का करे जावा जात है? जैसे करवा चौथिया मैया ऐसे चपक्का वाली रही हो, वैसे दोनों जनी घर में सवा जाई, आओ का करा जाई, आए? बताए का हैवा पकड़े कहिया है, करवा चौथिया वाले दिन सारा दिन सारा रतिया गायब रहा के मतलब वही गुलछर्रे उड़ा रहा वही। अब बहिनी, हम यहाँ भूखी प्यासी रहन, सारा दिन पूजा पाठ करे के रहा, फोन लगाइन तो कहिन इमरजेंसी बहुत काम है, छुट्टी ना होई, हमरे फैक्ट्रिया में यहाँ आग लग गा है, बर गा है, मलिकवा उछिंद होई गा है, जवन जवन बात बतिया में ये दादा रे दादा, नहीं जाने नहीं सही ये खेला खेलत है हमरे पीठ पीछे। नाई जानत रहे इनका हवा पकड़े भगवान भगवती भच्छे ले जाइन है, यह कुल कर रहे, यह कुल, हाँ, बहुत इमरजेंसी रहा ई कुल। ओ दिना, उ रतिया, उ जौन हम ऐसे चलनिया में यहाँ दीवा बार के देखत रही, उ डिजाइनिया के सजावा रहा, सारा दिना हम ही तो सजाए ना बैठ के। याद है ना? कहो, हमें ई बताओ, तू अपने मेहररुआ से नहीं पुजवायो रहा? कही त अबे उ छिनरी के नाम ना लियो, भतर कटनी का है, वो बहुत खराब ही, हम नाई जाइत ओकरे लगे वगे। हाँ, सिर्फ हम और तुम, हम तुम रहेंगे, बस, बस। सासू अम्मा, ओ सासू अम्मा। लागत है बेटवा ज्यादा आज चढ़ाई के बोतल आएगा है, लागत है पतैया से उठत ना है। चली हमहू पकड़वा ली, का करी, एकदम से जीव कच्चा होइगा है जीव। ई बेटवा हमार बहुत परेशान कर दीसी बहुत। हमार पतैया इतनी अच्छी है कि चलो ये ढूंढ के ले तो आए। हाँ, का हुआ दुल्हन? तुहे कहे ना कोई दूसर भौजी कहिया ना बलायो, आय? हम आई और तुही दोनों जने रहा जाई। सुन लिया सासू अम्मा, ये का कहत है, आय? करवा चौथिया वाले दिना जौन कहीं इमरजेंसी कमावा रहा, कौनो इमरजेंसी नाई रहा, वका गए रहा फलानी कहिया, वका खड़हा मेहररुआ कहिया, आय? अका पूजत रहे ऐसे ऐसे के पूजत, आय? करवा चौथिया वाले इतना इमरजेंसी काम रहा। सुनो आज ये का कहत है, मेहरारू और भौजाई में कौनो फर्क नाई है। नमस्ते बड़की भौजी। हे, यका देखो नास कटे का, यहाँ कवन मियर बोलत है। महतारी या भौजाई में फर्क ना लागत है, इनका हैवा पकड़ ले जाए। दुल्हन, एक काम करो, वहाँ से पकड़ो तू, यहाँ से हम पकड़ी, पहले का वसारम ले चलो, ऐसी रास्ता पे यहाँ रही, तब भीड़ लग जाए मने इनका। जवन मियर का बोली है, एक नास कटे का दारू उतराई दिया, तो इन्हें हम बताई आज। ले चल पकड़ के पहले तो। ठीक है सासू अम्मा, अब सुनो का का ये बक्कुत है। तुहैं हवा पकड़ा नहीं का पाए लागी भौजी करत है, नमस्ते भौजी करत है। आय तुहैं हम भौजी देखाइत है, महतारी कहिया तू भौजी बनावत है। छू ली भौजी, छू ली, लाओ, दोरवा छू ली, लाओ। कहे हमें ई बताओ, ई तू अगर के मिल जात है, के पिया जात है फ्री फंड मैया, केकरे इतना पैसा कौड़ी है, इतना बाढ़ है, हैं? बताई हमें नाव गाँव बताओ, का दैजर पुतक हम करनी बनाए काई, हैं? बताओ ई। देख लियो, देख लियो सासू अम्मा, ऐसे हम रहब ना इनके साथे, ऐसे ही हमार गत किया है, करनी बनाए है ये, हैं? हैं? हम रहब ना। तू ही बधाई हुआ, तू ही झूठ बोली रहा सासू अम्मा, ना हम काहे भी हमार हुआ थिया। हे भौजी, टेंशन ना लिया, हम पेप्सी पिए ना, Pepsi, Coca Cola, Coca Cola. अब हम का करी, का बताई, आए, का नाव है, अपने पैसा वैसा से नाई पियत हुआ है, आए, का नाव है, कोई पियाई दिया था तब पियत है। हमहू तो कचान हन, का बताई, अब कौने गोदाहा से मारी इन्हें, आए, कि इन्हें सब समझ में आवे। हाँ, कोई पियाई दिया था कि गड़िया बेच के पिया है, पूछो गड़िया कहाँ धरिन है, आए? का रे, ए मुचट्टवा, गड़िया कहाँ है रे, आए? ए भौजी, पगला नहीं का, हैं? बताओ, हम ई गड़िया वा छेके अंदर दुआरिया पे खड़ी नाहीं देखात है तू, हैं? हाँ भौजी। हाँ, तू देख ले, तू देख ले बूढ़ा, चश्मा लगा के देख ले, अगर गड़िया देखात हुए तो सेकंड हैंड एकदम चमचमात ही, देख लियो, हैं? बरी बुताई जात ही एकदम। का रे, आय लड़कवा, का भय त काहे, काहे इतना पगलान ही तैं? काहे जीव जारत है? पगलाए गई सी का? जाओ भौजी, इनहू डांटत ही, तुहू डांटत ही, हाँ, बताओ ले हाल। ढुन, ढुन। ए बड़की, एक बाल्टी पानी ले आ, एकर मूड़ा डाले के नशा उतरे, हवा पकड़े के। ले आओ पानी। बताओ, ई जे देखो, जे दुनिया देश इकट्ठा होत है, जे देखत है, बेइज्जती नाहीं होत है, कितना ये बेइज्जती बदनामी करावत है, हैं? बताओ ले हाल। सबका हमार पाए लागे, जेका कैंपा कोला पिए का, वो कोला। आओ सब जने आओ, जैसे ये बेबड़ा है, ये पगलान है ना, वैसे सब जने इन्हीं नियर हो जाओ, आओ सबे आओ। सबका काहे बुलावत है? वो का नाम है का, वो कलुआ कहिया सारे के ना बुलाओ, हैं? बताओ ले हाल, ओका सारे कहन कि हमार खेत जोते का, गेहूं बोवे का, ससुर नाई जोती, नाई बोइस, हैं? ओका हम पियाई, ओका हम पियाई, ओका हम ढुन ढुन कइ दिया। हाँ, हैया गड़ऊ, यही लायक तो तू हैया है। अच्छा, कुल छोड़ा, हमें बताई, काहे कौनो टेंशन में यहाँ इतना पिए है दारू, हैं? बताओ ई। सार, सार, वो कलुआ बनवरिया का चमचा हो, चमचा, हैं? बताओ ले हाली, हम 5 रुपया के पान लगवाएन, हमार आधा खाई लिहिस, इतना ही कंजूस है उ सार नहीं काय। जा, ई बड़की बाल्टी लिया, भर के एका नहाए देतो, आए, तब एका नशा उतरी। हमें नशा है हमें। पी ले, पी ले, ओ मोर जानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर जानी। धुन, धुन, धुन। जवन मेर सार कलुआ हरामी है ना, वही मेर का कोई नाई है। बताओ, यह हाल नट्टावन घतन फटा फटा के जानी केका बनियान सनियान पहिने है, आय? यह मेर का बनियान सनियान पहिन के घूमत है। हे भौजी, तू का जानो? ई हमार बनियान 1 लाख रुपए के होई, 1 लाख रुपए के। तू कबो देखी रहा? आय? कोई ना पहिना होई, ये गांव, शहर, इलाका, मोहल्ला मा। 1 लाख रुपए के होई, 1 लाख रुपए के। चलो अच्छा, अब उठो नहाओ, बहुत है तहार नौटंकी, हाँ, बहुत देख लिहन, जीव जरा जात है एकदम से नी। नहीं भौजी, अबही तो हम नहीं जाब नहाए, मगर एक शर्त पर जाबे, ऐसे ऐसे सबने से मल मल के नहाइबो तो जाबे। कहो बड़की अम्मा, ई कैसन बड़की जिज्जी कहिया ई भौजी भौजी कहत है, आय? अब का बताई हम तो छोटका कहत ना, बड़वा पूत बहलवा ना, कि तो ना ऊंचा करिहैं, कि तो नीचे करिहैं, आय? बताओ ले हाल, हमें ई बगल के पड़ोसन जानत है, मेहरारू नाई जानत है ये। हाँ, उ पतुरिया के साथे इनका चक्कर है, पतुरिया के साथे। वका लाई लाई के टिकिया समोसा खवावत है, उ निमोना बना बना खवावत ही, पकौड़ी खवावत ही भतार काटी। एका हवा पकड़े के तो और नहीं समझ में आवत है कि अपन मेहरारू अब पड़ोसिन के आगे जौन घर बसे के होई तो बसी, जौन मेर के बोलत है बोली तो बसबो ना करी है हाल रही तो, आय। तो शुक्र मना इतना समझदार हमार पतुआ ही कि कुल सबर करत ही इनका, जो ये पी खाए के आऊ बाऊ जौन बक्कत है ना, सब निकारी इनका। तोहरे सबके जानी का हल्ला करत ही, अब्बे हमार मोटकी भैंसिया जान जाई मेहररुआ तो अब्बे आई जाई तो बहुत हल्ला करी, हमहू लत्तन मुक्का मारी। के जानी करने के इतना पैसा रुपया बाढ़ा है, जौन पियाई दिया था रोज का रोज है, हैं? अच्छा चलो नहाओ, अब ज्यादा बौरा ओराओ ना, नहीं तो अब कनवा उचार लिए तहार हम, रिस हमरे बहुत लागत है। सची तो शादी ब्याह है के का हाथ उठाई, अब का हाथ उठाई, तो वह हाले हाले किया है एकदम से नी नट्टन वाला। ए माँ, हम का नहाई, हम नहीं नहाबा, बहुत ठंडी लागत है। हाँ, हमरे कुछ लाग है कहूँ, तत्ती लागत, तत्ती। आय, हम नहीं नहाबा अब। ठीक है, तब ये ना नहाइए धोइए, और तो हमहू इनके लगे नहीं रहबे, हमहू जाते दूसर बियाह करे, अब हमके साथ एक पल नहीं रह सकी थे। हे भौजी, हम तू नहावा जाई, ऐसे ऐसे चपक चपक के, हैं? फगुना में फगुना हट के होली खेले रे रंगबीरा, रंगबीरा होली खेले रे रंगबीरा। पतोहिया तो और एक से एक टिंगा पादत ही हैं, दूसर ना तीसर करबो। शरम ना लागत है बोलत कि एक मर्द अभी बैठा है अगवा का, तब बियाह करे जात ही दूसर बियाह, इनका देख लियो, इनका। कवन लाज, कवन शरम है, का करब इनका? हम इन्हें ले जाके नदिया गड़ा पे गाड़ी आई तो पियाई, वहाँ कवन सुख है, हैं? बताओ, ई दूसर बियाह ना करबे तो कवन शरम है, हैं? ऐसे नीक तो छोटकी मरदा है, बताओ, ई कम से कम सुखे तो रखत है का? हम तो कब से कही थी, तू हमें छोड़ दे मोटकी, छोड़ दे। ढुन, ढुन, ढुन। कौने सुखी, कौने बातें इनके साथे रही, हैं? बताओ, ये ऐसन ऐसन बात करत है, ऐसन ऐसन ये दूसरे दूसरे के साथ गुलछर्रा उड़ावत है, हैं? हम ना जानेन सुख वल्ला बैठे के, ना सुख जानेन खाए पिए के, यहाँ अड़ोसी पड़ोसी सब सुख जानत है, डबल डबल सुख जानत है। पुछवा ये कि का कहत है, का नहीं कहत है। ओहो, हमें ई बता, करवा चौथ वाले रतिया के दिना कहाँ रहे तू? बताओ ई। सुना करो बूढ़ा, अब का भतरा काटी कहिया जाए का बोलबो ना कि काहे हमरे बेटवा, हमरे पतोह के जिंदगी ऐसन करत हियो? आय, बताओ, तोहे मर्द तोहर कम पर गा है, तो कहा और मर्द हेर दी? आय, कहबो ना जाए कैसे? हे भौजी, तो इतना नीक नीक बोलत है ना, बहुत मीठ लागत है, बहुत मीठ, खीर और शहद से भी ज्यादा मीठ है। ठीक है, जब कहते ही तू, अब बेटवो कहत है, तो चली था भतार काटो से पूछी था कि ऐसे काहे करत ही, आय? कवन उ पाई गई है, मंत्र मार दियो हमरे बेटवा का यहाँ। हाँ, तो ऐसे कहबे करबो, चली तब पूछी था। इनके साथ हम तो एक पल ना रहबे अब। इनका रोज का काम बन गा है, रोज का ही मेर बलबलइहैं, अइहैं, नट्टवन डेरा ठनिहैं। आय, का करब इनके साथे, कवन सुख पाई थे हम जौन रहबे, आय? न पहिना ओढ़े सुख पाई, न वल्ला बैठक सुख पाई, न खाए पिए सुख पाई, कवन चीज के सुख है? आय, सुबेरे से संझा तक इन्हें हेरो ढूंढो, फिर ला घर में परपंच करो, रात हो जाए तो तनी भर आराम करो, खाए ना सुख मिले, ना बनाए सुख मिले, ना कौनो काम, ना कौनो धंधा। आय, तो का करे हम इनके साथे रही, हम नहीं रहब इनके साथे बस। रहो चाहे छोड़ दियो भौजी जिंदाबाद ही, रहो चाहे छोड़ दियो भौजी जिंदाबाद ही। धुन धुन। अरे तोका हवा पकड़ ले जाए, अगर उ छोड़ दी तो तोहर का होई, यहाँ नट्टाऊ नहीं कर, कौन मेर बोलत हो? अकल लई जा नहुआए दे, लहुआए दे का, हाँ, नास कटवा का। बहिनी, गजब तमाशा हुआ था इनके घरे हो, रोज के रोज। इनके घर में तो फिल्म शूट होए चाही, फिल्म। बढ़िया बढ़िया रोज सुने मिलत है, नया नया आइटम। हम इतना बढ़िया इंसान है, इतना बढ़िया इंसान होई ना कि हमार पूरा गांव भर वाह वाह करत है। अरे मंगुरुआ जय जय जय, अरे मंगुरुआ जिंदाबाद। ए भौजी सुनो हमार बात ध्यान से। आज जाए थे अपने मोटकी भैंसिया से नी पैसा मांगब। अब का कहबे कि पैसा निकाल, 10 लाख का ट्रैक्टर खरीदब, 10 लाख का। अब ऐसे चलाई डुक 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 डुक, सबका खिया तो सब जोत डारब। लहसुन वहसुन सब बोई डारब। पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा। तोहार हवा पकड़ ले जाए, पहले अपना डोल लियो ठिकाने से, नहीं तो ट्रैक्टर चलायो, वहीं तू ही ना उखड़ पड़ो। हाँ, का कही, अब हम महतारी होई, जद बजे तो बोली नहीं जात है। बड़वा पूत बहलवा ना, उहे हाल कई दिहो तू, हाँ? एक ठू है, एक ठू कचवा डाले, दुई चार ठू होते तो ठीक रहत, कम से कम एक ठू मर गिरत तो एक ठू तो भरोसा रहत। ऐसे बढ़िया निर्बंस रखत भगवान ऐसन पूत पतुआ से नहीं तो। अब हम सबके खेत जोतब, सब हमका वोट दी, प्रधान बनाई, सबके गेहूं धान बोवाई। धुन, धुन, धुन। अरे जाओ, जा, छछुंदरऊ नहीं का तुम्हें वोट दी, दरोहू सरहू नहीं का। हाँ, जाओ, जा, तुम्हें वोट दी, तुम्हें के प्रधान बनाई छिनरऊ। अपने मेहरारू छोड़ के दूसरे मेहरारू द्वारा डाला था, एक ठो भतार कटनी छिनरिया ही। अब हम मोदी बनब, मोदी, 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 धुन, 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 सबके खाता में डालब 3-3 हजार, धुन, धुन। अरे बाप रे बाप, अब तो हम झुग्गी से महल में रहे लागब, नौकर चाकर लाग जाइए, मोदी बनिए, निमरो गाड़ो नहीं के मोदी बनिए, मोदी। हाँ, बस कई घंटा का, 2-4 घंटा का और मोदी रही है। अब सरकार सब बन जाई और 2-4 घंटा बाद सब गिर जाई। देखे ही तो ऐसे है, ऐसे कुकुरन खतन ऐसे चपक के बैठा रही है। मोदी की जगह पर हम रहा बनवारी प्रधानमंत्री। ढुम, ढुम, ढुम। हरे राम रे राम, हमरे गाँव में प्रधानमंत्री आवे वाले। भिखमंगा खतन कपड़ा पहिने है और चला है प्रधान बने, प्रधान निमेरा उगाड़ो नहीं का। ए भौजी, हम्मे एक बात बताओ, तो हम्मे वोट डलबो ना? डलबो ना? हे भौजी, जैसे इतना रतिया मैया चुम्मा दियो, रात तो चुम्मा दियो ना, धुन, धुन, धुन। अरे भौजी मिल जाती तो तुम्हें वोटवा वोटवा दे देती, तुम्हें तो जिता देती। अच्छा, अच्छा, चुप ही तो धई कहीं, निबरो गड़ो नहीं कहीं। हाँ, तुम्हें भगवान भगवती लाई जाए, कचाई गए ना, कचाई एकदम से नहीं। आज संझा क जाबै बजारी, भौजी खती लाइब टिकिया, फुलकी, गोलगप्पा और सोने वाला रानी हार रे। धुन, धुन, धुन। सुनियो भौजी, आते खती बजारे जब सोने का हार लाइब। हाँ, बुलटवा बेच के, हाँ। करे तोके लाज शरम नाहीं लागत है, हैं? बताई, फटहा फटहा कपड़ा पहिने है, कहाँ तै चला जात, कहाँ रहत ही, आय? आ कवन सोने खार लेवे भतरा काटे खाती, आय? हमहू चली आज देखी थे, आय? बताओ ई। पी के, पी के बौरान रहे, आय? यहाँ से बाहर, यहाँ से बाहर, आय? और गिरे रहे, वहीं पड़ा रहे ई, मनो का नाम है, पैरवा जहाँ कुल का जा रहा, गंधारा वाला, जहाँ भैंसिया मूतत ही, आय? वहीं पड़ा रहे, उठा के लेके आए ना, कुल फाड़ लिहिन ना, अभी बनियान है, आय? बताओ ले हाल ये, ये 10 लाख का बनियान पहनत है, 10 लाख का ये, आय? बताओ ले हाल ये, जीव जराए दिहिन एकदम से जीव। चल, चल, उठ, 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 चल, चल, तोका नहाई हम, चल, मेहरारू तो तोर लई ना जाई, हम ही ले जाइत है। अब हमरे लगे टाइम वाइम नाई है, हम जाइत है अब, खड़ा होए पार्टी में ऐसे ऐसे करके, धुन। अरे भैया, तू तो जवन खेला खेलत हौ, बताओ ले हाली, ना मेहरारू ना महतारी के पहचानते ना है, तना का दारू शराब पी लिया, का हमार सबका मनई ना पियत है, जवन मेर का नौटंकी ठाने हौ, आय? अरे, क्या बोला? क्या बोला? इतनी मीठी कोयल का आवाज क्या बोला? सुरीली, सुरीली। आय? अरे, गोरहर का भौजी हुआ ये, भौजी पाई लगी, भौजी पाई लगी। अच्छा, ये हमार गोरहरका भौजी आई ही हमार साथ दिए, साथ। आय, अच्छा ठीक है, हम जाइत है गाँव में प्रचार करे। भौजी, चलो बैठा हमरे मोटरसाइकिल पे, यहाँ दोनों जने प्रचार करा जाई। तो जेठ लागत है, नाहीं तो तुम्हें का बताई, हम झूठे नाटन चली आए, नहीं से अपन बेइज्जती बदनामी करा। हे देखा ई, ये जेठ हुआ, ये जेठ, इन्हें लाज शरम नाहीं लागत है। कवन मेरे औजी भौजी महतारी मेहरारू नाहीं पहचानत है। फूक दिया जर जाए ऐसन जेठ, ऐसन बेटा मर्द कहिया। हाँ, बताओ ले हाल। इनका दारू शराब यस नशा इन्हें कराए दी सी, यस मेर का दारू पी लिए कि सुबेरे उतरी तो कहूँ से निगाह मिलाए लायक न रही है। हाँ, ऐसन इंसान के का भरोसा, बेशरम इंसान का। अब 1 घंटा खातिर निगाह ना मिलाई है, फिर जाके चढ़ाई है, तब ऐसे फिर बातचीत करी है, गुलछर्रे उड़ाई है। हाँ, ऐसन का का भरोसा है? ए, ए, कहाँ जाबे रे? कहाँ जाबे प्रचार करे, हैं? बताई। अच्छा भौजी, तुम्हें जलन हुआ था। अच्छा, तुहूँ बैठबो हमरे मोटरसाइकिल? दूर, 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 चला, चला, तुहूँ बैठे हो, हाँ, ठीक है। गर्री भौजी के बैठा लिए, तुहूँ बैठा लिए, मगर तोहार बरवा पाक काहे है? आय? अब उठा चप्पल, चप्पल मारा, सब नशा उतर जाई तहार, आय? उतर जाई अब। तू हटा सासू अम्मा, तू हटा, तू चप्पल ना मारा, हम एक याड़ा मारी था, चपक जइहें, चपक। हाँ, ये चपकिन जइहें वहीं में यहाँ। तू का करे बोला थी? ये मेरे का पद हुआ था, मर्दन कहिया बोले, कहिया मेहरारून कहिया। आय, सात फेरा लिए भुलाई गई है। अच्छा, तो इनका हम आरती उतारी चली आई। ए, बहुत नीक है, बरा जात है ना, बरा जात है, फूंक दिए जरी जाए, ऐसन मर्द हुए ना हुए बराबर है, कहैया भगवती सूंघ ले जाए। चल रे, चल तो कहैया पकड़ ले जाए, चल तो नौहाई। दारू पिया, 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 पहले ऐसे सुधारे होती तो काहे कोई बिटिया घर के बर्बादी हुआ त? आ, काहे गाँव टोला मोहल्ला सुनत आए के मजा लियत? काहे गाँव टोला मोहल्ला का ना हो इनका फायदा उठावत? आय, वह एक ठो भतार काटी ही, वह पतुरियो नहीं कहे, अमरऊ छिनरऊ नहीं कहे, बताओ ले हाली। आय, निमोना बना बना दिया थी, पकौड़ी छान छान दिया थी, करवा चौथ वाले दिन रात में यहाँ घुसियर के भुसैला घर में रहत ही है। आय, पकड़ लिया झटना ना तो उठा उठा पटकिन दिया। एक चेंचा पड़ गया उनके ऊपर ना, घूंटा कलूटा के ऊपर ना, तो चली जइहें, चली जइहें वह, रांड हो जइहें, रांड। ए बड़की दीदी, एक बात कही, इन्हें ना वही घरा में ले जा, बंद कर दिया कोठरिया में। आय, आ चूहा छोड़ दिया 8-10 सौड़ी, और 10 दिन खोले ना इन्हें, सब इनका नशा, भूत पानी सब चला जाए। आय, छोड़ दी है दारू शराब, कबो हाथ ना लगाई है। यह मेर का जो तुम्हें कचवाए है, ना खाए पिए के सुख पाई बड़की दीदी कबो जिंदगी में यहाँ, ना बैठे ओढ़े, ना पहने ओढ़े कहीं। आय, गाँव भर के मेहरारू का देखा थी, किस ठाट बाट से रहा थी। एक तो ही जन गली गली नहीं हेरत हो, और हमरे सब जैसन होइत ना, तो इन्हें फूंक दी जर जाते। हाँ, नहीं तो हम हेरे वेरे ना जाए, सुलगावे ना जाए, जेकर बिटिया पूत होए, आपन हेरे सुलगावे जाते। देख लियो बूढ़ा, कहिया सही बात बोलत है, केस केस बूढ़ा चिनचिनात ही। बड़की अम्मा तो औरो नाई, ई नाई सोचत ही कि चलो, कौनो मेर हमार पतोहिया ही तो हमरे लड़के के साथ हवा, उल्टा गलती तो ठहरावत ही। बड़की अम्मा कम नाई ही। हे छोटकी, चली जा, ऐसी से आग लगावा, ऐसी आग लगावा थी, भतारा काटी निका आग लगावा, ऐसी थी। आए, बता, ई के ना केकरे घर में मर्द दारू शराब पिए थे, केकरे घर में लड़ाई झगड़ा ना होता, तो दूसर बियाह कइ लिए। आ, उन्हें चप्पल, चप्पल झोथरिया ये, याड़ा मरी है, लात मरी है। आ, उनका कौनो इज्जत कदर ना रही। आ? अरे, इतना बोली था, इतना बोली था, पर ई दहिजरी पूत का 32 का 32 दांत देखा तो ही, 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 पचहवा का, पचहवा का 32 का 32 दांत देखा दे, देखो, बेशरम की तरह हंसत है। आ, गनवा कौन मेर, पी ले, पी ले, ओ मोर जानी, गनवा कौन मेर निकरत है इनका दहिजरी पूत नहीं का। देखत ही, देखत ही, एका एक बात के तारा दिया थी, सुनत ही छोटका अब तू, आय? बात के तारा काव दिए, जौन सही है, जौन सही है, तारा काव दिए, ऐसन मनई कही, हम तो कही तो फूंक दिए जरी जाए। हाँ, तुम्हें सबका तो हम बख्श दिए भाई, बख्श दिए भाई, भतार काटो आई ही दूसरे दूसरे घर से आई ही, हमरे चिराग कही, हमरे घर के चिराग कही, उल्टा सीधा बोली हैं ये। अपने बेटवा के सहारे न जियबे तो का भतार काटिन के लेके राज करब, आय? जौन मेर का यही कुल मिली बोला थी, चलिन जाओ इसी से नहीं हमरे नजरन के सामने से। हमार बेटवा, ई हमार बेटवा तनिक भर मूड़ काटे है, आय? न मजाल रहे इनके सबका ई जबानी हमियर का खुलत, राखी लेके खींच ना दीच खर्र से नी निकर जात, आय? हे बेटवा, उठो, उठो, चलो नहाई लियो, तार सब दारू शराब उतरे, ओकरे बाद तो हम बताई समझाई। ए बुढ़ी भौजी, हम सिर्फ यक मनई से जराई थे, यक, ओहो अपने अम्मा से नी, ठीक है बूढ़ा भौजी? तू के हुआ हमें बोले वाली नहा वाली आए? हम नहीं जाब, हम जाई तो प्रधानी लड़े। चलो जाओ, नहीं तो अब हमरे गुस्सा लागी तो उठा लेब गदहा, पीटे चालू कर देब, ठीक है? आए, हम तार भौजी होई कि तार मतारी होई रे, तोका नहीं चीन्हे मा आवत है, इतना पी लिहिस तै। वैसे भी अब हम ना नहाब, और का नाम है, अब हम एक हफ्ता बाद नहाबे। होली वाला आई, होली होली खेलब, होली खेले रंगबीरा, जब होली खेले रंगबीरा। देखियो, देखियो, मलिच्छ गड़ऊ कहिया नहाबो ना करिहे, पनियो मोल मिलत है, पनियो। 20-20 दिन होई जात है, नहात नाय है, आय? तो इनके लगे केवल्ली बैठी के सोई, आय? तब बूढ़ा कहिए, "हे पतोहिया, हमरे बेटा के लगे काहे सो नहीं, ख्याल काहे नहीं रखत ही?" देख ना, मलिच्छपन घेरा रहत है दलिद्दरे। अच्छा बढ़िया तो नट्टवा है, दिन भर मांग खाए कहिए, संझा के नहाए धोए के सोई है, आय? ये नट्टो से बदतर है, नट्टो से बदतर। अरे नट का कहती बड़की जिज्जी, ये गंदी नाली कीड़ा है, कीड़ा। चली जा गोर्रा, नहीं तो झोंटवा पकड़ के पीटिन दिया बब्बे, तुम्हें उठा के पटकिन दिया, ठीक है? तार महतारी बाप बहुत चमकत है, वह नाली कीड़ा ना हुए, तार भाई बहन, तार, आय, तार खसम, तार लड़के बच्चे, वो ना होता है। अत्ता बड़की तै कौन मेर सुनत ही, देखत ही तेरे मर्दा कहिया कौन मेर लटर लटर कहत ही। वो तो भुलाए गई ही कि इनका जठऊ लागत है, जठऊ। आय, तोका नहीं बोले के चाही कुछ? फूंक दिया ऐसे मर्दा, ऐसे जठऊ कहिया, आय, जौन एक चीज का लाज शरम नहीं है उनके, कौन मेर बोलत है उन्हें, आय, जठऊ कहिया बोले के चाहिए ऐसे भला? बताओ ई, ऐसे करे के चाहिए जठऊ कहिया जौन हम बोली उन्हें चाली? बताओ ई। आज तो तुम्हें बहुत पिरात है, बहुत करत है। आय, और तोरे बिटिया साथे ऐसन हुआ जैसे हमरे साथे हुआ था। तहार दामाद पी खाए के आवत, उछिंद हुअत, आय, तब नहीं दुख लागत तुम्हें? बताओ ई, जौन आज परपरात है, तोरे बहुत पिरात है। आय, हमार जिंदगी बर्बाद करके रख दीन बूढ़ा जिंदगी। हमार बेटवा गऊ है, गऊ, गऊ निकरत है। आई नहीं बड़की जीजी सही कहा थी। ये बड़की अम्मा तब यस कहती, "हे बिटिया, चली आओ, हमार बच्चा चली आओ।" ओकरे किरहवा खिया, निमरो गड़वा खिया, नदी गड़वा खिया न रहे, न रहे कहैया पकड़े, तब अपने दंदक यस कहती है। ये बूढ़ा कम नाई है। अब यस नाई कह पावती, जा पतोहिया अपने नैहरे जाए का छोड़ छाड़ के, निमरो गड़वा कहिया, यस नाई कहती बूढ़ा टूढ़ा। हाँ, पतोहिया बिटिया फर्क नाई देखत ये बूढ़ा, हैं? पतोहिया बिटिया मइहाँ, बता ले हाल, अब ना कही है ये। हम छोटका तुम्हें बताई दी एक बात, अगर हम चली गए घर से समझ लियो, इन्हें हइये पकड़ो कहीं कोई पूछी न निमरो गड़ो कहीं आए, इन्हें भगवान भगवती ले जाए जैसे हमार जीव कचवाए है। इनके लगे ना गाँव गड़ी से लेके सब जगह सब पता है, कोई इनका घरो ना बसाई दी, कोई आंधरो ना आई इनके लगा, आए लंगड़ी लूली चली आवे। हे भौजी, काहे इतना सभी लड़त बाजत ही आए? काहे? और जल्दी से जाओ, कपड़ा निकाल के ला, प्रेस मार के हम जाए थे प्रचार करे। हो मोदी सरकार, अब की हम बनभो, अब की सरकार, अब की बनवारी लाल हो, बनवारी लाल हो। हे बड़की अम्मा, अब नहीं सुनत ही, अब तो भौजी बन गई है, भौजी। जाओ कपड़ा प्रेस करके लेके आओ। लाओ, लाओ कपड़ा उतारो, चलो नहा दी तुम्हें, चलो, चलो। अरे अम्मा, तोरे सब तो ऐसे जबरदस्ती करे हो कि जैसे हमें बराती जाए खाए, दुल्हन लावे खाए, आए? कहो भौजी, तुम्हें कहीं बराती चले खाए, हमरे गाड़ी पर बैठ के, गाड़ी पर बैठ के चले खाए, ढुन, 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 तैयार हो जाओ, हम बराती जाए तो बराती, ये, ये, ये। सुन लिया बूढ़ा, सुन लिया, रोक लिया इन्हें, रोक लिया ना, अब हमरे चित्ते चढ़ा जात है कि तो इन्हीं रही है घर में कि तो हम ही रहबे अब। मैं राड़ है कई, जिंदगी जियम सही रही, पर इनके साथे रह के नाई, रह जरी पुतौ साथे। अच्छा, अब ले जा, परपंच ना करो, इनका पूरा कपड़ा उतार के और नहाओ इन्हें मलमल के, इनका नशा उतारे, तहार धर्म हुए कुल करे कहिया। हाँ, हाँ, काहे ना, कुल धर्म तो हम ही निभाई। सात फेरवा जौन लिहन ना, मंगियम सिंदुरवा, मंगलसूत्रवा पहिने त कुल का जिम्मेवारी हमरे है, मर्दक जिम्मेवारी है। काहे कि ये अब घुरुज घुरुज के मरत है ना, मिर्गी आवत है इन्हें, ये जात है अचकत मचकत चार जन के कान है। चली हम इनका गणिया धोए काछी, जौन 50 साल के उम्र में यहाँ करब, आज 25 साल के उम्र में है, अब ही से नहीं इनका करे लागी। ये 2 महीना का लड़का बच्चा है, चल इनका हम गांड धोआई, नहाई, पानी गरम कई के, साबुन लगाए के बढ़िया से नहीं आई। इनका को बताई बूढ़ा, हमरे दिमाग हमारा इतना खराब करत हो। ये काम रह गई जवानी भरी, जवानी में आग लग जाए इनके, आए। चली ही, हम इनका गुह मुत धोई, ये बीमार है। मने ही चलो बीमार सीमार हुआ था कि हाँ चलो हमारे मर्दी के ऊपर दुख बीमार पड़ गए तो चलो धोई छाटी आए। ये आदिन से नहीं इतना हमार जीव जा रहे है जीव। जानी का भौजी कचर कचर लगाई हमरे मेहरवन घतन। ए, नहीं तो ऐसन तू ही मटकी घतन बन जाबो ना तो हम दूसरे के पटाई लियब, ठीक हवा? पीछे खड़ी ही गोर्री, गोर्री भौजी उन्हें पटाई लियब। ही, ही। चुप हो जाओ, नहीं तो आज भुलाए जाब हम, भुलाए जाब एकदम से, नहीं तो हम तोरे साथ साथ फेरा लियन ना। चाचा दबा के मार के पुलिस स्टेशन चली जाब हम, फांसी पे यहाँ चढ़ जाब, मगर तोहे मार के जाब, मार के। तोरी भौजी कहिया पटावे कहिया ना, अपने अम्मा कहिया थोड़े और दूध पिलावे, तेल बुका और लगावे, ठीक है? आए, तब आया हमसे मुकाबला करे। आए, तुम्हें तो जहर दे दिया, तुम मर जाओ आजकल, मतलब चार जन के कान्हे चला जा, तो कहैया भगवान भगवती सोंग ले जाए, हमें पटाइए, ये हमें पटाइए। भला तो अपने चिंकिया के पापा कहिया, आए, तब तहार नशा उतारत है वो। ऐसे, ऐसे ना, कहो बताई, हम तुम्हें छुए लायक ना है ना, ऐसे झटवा पकड़ के तहार ना, ऐसे, ऐसे हिलाए दी, तब हम हिलाए। हे भगवान, हम का करी, एकदम हम कचाए गए हैं, पाक गए हैं सुन सुन के। जितना हम मामला सुलटावे कोशिश करी थे, समझावे कहिए सबका, ई वतनै कुछ ना कुछ एक न एक पिंगिल पैदा करत है, बोलाई करत है। बताई, एका मेहरारू भौजाई मइहाँ, और का नाव है, ये जेठ लागा का, इन्हें ई कुल समझ में नाई आवत है दादा, का करी हम एका, कवन भांग धतूर खवाए दिही से कहैया पकड़ ले जाए, आए? हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद होइ जाई, हमें लागत है ऐसे रही तो। लाओ, एहर ओहर छितिर बितिर करी, हमही ले जाई नहवाई धोवाई, का करी अब हम। चल उठ खड़ा हो, चल, चल नहा, चल। हे जोड़का, हम माफी मांगी त माफ कइ दियो। हाँ जोड़का, ऐसन ऐसन तोर जेठ तुम्हें बोल दीनी। माफ कइ दियो, का करी, हमार जिंदगी खराब होइ गई छोटका। हमरे महतारी बाप से ये बूढ़ा झूठ बोले ना शादी ब्याह टाइम पे ये। ना इनसे हम शादी ब्याह तो कबो जिंदगी में ये ना करी त। हाँ छोटका। हे बड़की जिज्जी, हम तोहरे बाती पे यहाँ कौनो दुख नाई, कौनो माख नाई है, ठीक है? ऐसे रोओ ना, ठीक है? और टेंशन ना लियो कौनो चीज का, इन्हें तो हमरे सब सुधारा जाई। और एक जनी वो कलोटा घुघटैया है ना, घुघटैया कहीं अपने घरे हिरकै ना दियो, हिरकै। ऐसन तो मौका ना है, वही ना मानी है, ना उनका भतार मानी, ना कोई मानी। और हमारी ये पियकड़वा जौन है, बस सिर्फ पिए पे बोलत है, बस तब बोली ना। आई, तो ऐसन टेंशन ना ले, होली आवत है, वही होलिया में यहाँ ना रंग लगा लगा इन्हें लथेर लथेर कहीं बदले लिए भाई। कह दिया, हम तो होली खेल रहे, चचवा धइ दिया भाई लतवा पे, लतवा धइ दिया चचवा पे, यहाँ तक चियासनी चली गई है कलोटा घुघटवा। अब बड़की जिज्जी, हमें नाई समझ में आवत है, कवन ऐसन मनई मिल जात है, ने पैसा कौड़ी दे दिया था, कवन पियाई दिया था। अरे का बताई छोटका, अगर हमें पता लाग जाए ना कि मनई ऐसन ऐसन मिला है, न ऐसन ऐसन काम करत है, तो सही बात बताई थे, हम मार के उन्हें सबका हम चली जाए पुलिस स्टेशन। अब कुछ ना है छोटका, ऐसन चली करे ड्रामा, तब देखी तो अपने माई बाप, भाई भौजाई कहिया सबका बुलाए के नैहरन वालेन कहिया कह दिया कि ये दारू शराब पियत है, हम इनके साथे ना रहबा, हम इनके साथे जबरदस्ती रखबो तो हम फांसी लगा के बूड़ बहा के मर जाबे, हाँ, नहीं तो छुट्टी पाए जाबो सब जने। इतना कचान है हम तो तोहरे सबे के छुट्टी मिल जाए, का करे खाए? आए, जब बूढ़ा इतना लिपत ही भूसा के ऊपर, आए, बार बार कहा थी कि हमरे लड़का कोनो गलती नाई है, तब ठीक है, तो हमहू नहीं रहा चाहित है, हमहू अपने महतारी बाप का बुलाई लेबे, हमहू कह देबे और का। अरे बड़कई जिज्जी, अब का बताई तुम्हें, हम मनो नहीं कह सकित है, पर बतिया तो ठीक है बड़कई जिज्जी, का करबो, हाँ, नहीं तो जो ऐसन जीव जरा रहत है मनई का करे। पर बड़की जिज्जी कौनो ऐसन गलत कदम ना उठाए मरे बहा वाला, का वही ना रही है तो का जिंदगी ना है, महतारी बाप ही भाई भौजाई ही सभे आपन मनी मजूरी धतूरी कई के खाई लियत है। मरे वाला काम बुजदिल वाला है, मरे वाला काम ना किहो बड़कई जिज्जी, ठीक है? का वही ना है तो का दूसर ना मिली घर दुआर? उनसे अच्छा अच्छा मिली। यह तो बात है छोटकी कि अब हमार मन ऐसा ना है कि हम चली जाई दूसरे के लगे, दूसरे के लगे रही। ऐसन हमार मन में कबो इच्छा नहीं जाग है। सोचन जेकरे साथे साथ फेरा भा है, उन्हीं के साथे रहब, चाहे जौन मियाँ जैसे रखिए, जैसे रहबे। अब नहीं जाने रहन कि हमार जिंदगी इतना नरक हो जाई, नरक। एक एक दिन का खातिर, का नाम है, तरसे के परी पानी पिए खातिर। आए, बताओ, ई ऐसन टेंशन में हियाँ कहाँ खाए पी जात है? एकदम से नहीं हम झुराए गए हैं, झुराए। आए, अब का बताई, अब हम अकेले जिंदगी जी लिए, पर बियाह शादी से अब तो हम कोसों दूर रहब, कोसों। हाँ बड़कई जिज्जी, अब देखो जैसे तुम्हें सही लागे, अब का कही हम, काहे कि अब हम तुम्हें कुछ कहियो नहीं सकित है, अब जानी थे पूरा जेठ जी का गलती है। हाँ, अब चली बड़कई जिज्जी, हमारा टाइम होइ गा है, बच्ची के पापा आवत हैं, आज गए रहा कहूँ काम काज लाग रहा है, ईंटा उटा जोड़ाई में यहाँ। चली रोटी सेक दी चार ठौरी, आवत हैं, आई। हाँ छोटका जाओ, वैसे भी अब का कही हम, जौन घर में देखी हो या तुम्हें कोई कुछ बोला है, तोहार जेठ बोली नहीं, ओका खातिर माख, माख तो माख वाली बतिया है, रिस गुस्सा वाली, पर ई है कि कहूँ बोलो ना छोटका, आए, बोलबो तो तोहरो बेइज्जती बदनामी है, हमार सबका तो बेइज्जती बदनामी है, यह है, यही से नहीं कोई कहो ना। अरे नहीं, नहीं बड़कई जिज्जी, एका कुल का टेंशन ना लियो का, हम इतना बेवकूफ नहीं हम जो अपने गोड़े में खुदे कुल्हाड़ी मारब है, फलाना मर्दा ऐसे कहीं नहीं। हमरे बच्ची के पापा केतना दुख लागी आए कि का करे उनके घरे द्वारे गई रहा। बड़की जिज्जी, हमें तोहार मोह माया और तोहार, तू हमरे बड़ी बहिन जैसे है, तब हम चली आए थे ना, इनके दरवाजे पे यहाँ कोई आए के राजी ना है, वही छिनरिया आवत ही घुघटैया बस, वही छिनरिया। ठीक है बच्ची, जा हमहू चली देखी का नाव है, नहाइन वहाइन कि ना नहाइन वहाइन। चली, सुबेरवा कहिया धरे रहन, ऊपर, पिछाले घर पहिया, पुरान के घर पहिया, गोभी ओभी बढ़िया लान ना की पकौड़ी पकौड़ी बनाइब। आए, कुल वैसे धरा रहि गा है, सोचन ना बंद गोभी रहा, और ओकर पतिया एक ठो बड़ा बड़ा निकाल के, छोटके के तो चलो सब्जी बन जाए, और जो बड़का बड़का है, ओकर छांट के, उसी के, और पकौड़ी छान दिया बाय। अरे बहुत कुछ सोचन है, अकौड़ी और पकौड़ी कुल धरा रहि गा, हाँ? अब बूढ़ा कहिया देखत नाही हो, कैसे चनचनाती, अब इनके बिटिया के साथे हुआ तब ना चनचनाती, तब तो गरियौती, उ मर जाए, ऐसन हो जाए, वैसन हो जाए। अब नाई गरियावत ही, हाँ? अब ये चनचनात ही, का करी अब हमहू एकदम कचाए गए ना, देखी तक कुछ दिन, ना तो अम्मा पापा के लगे फोन कर दिया बे, आपन आवे, आपन देखे सुने, हाँ? नहीं तो बहुत होइगा। बड़की जिज्जी चली था, टेंशन ना लिया, अब फिर आई बाई। देखे भैया बहिनी लोगे, देखे हमार मर्द हमार जिंदगी कैसे बर्बाद किया है। बस यही चाहित है कि कोई भी इंसान दारू शराब के चक्कर में ना पड़े, काहे पूरा परिवार बिखर जात है।